अरे संदीप, धोई दो हथवा। अरे चलो यार, चलो। चलो, मैं गए ना, बस वहाँ आई जात है। चलो, चलो। चलो, हुआँ देखिए, हमें बड़ी बवाल है ना जी का। चलो ना, अब मैं कूद पड़ी है। तू कहाँ जात हो? भैया, जाओ। आई थे। बैठो। और ये पूछे तो बताई दियो ना कि गए खेतवा में, हाँ? खेतवा गया है घूमे। बताई दो, कह दो खेत में गया है, ठीक है? और ज्यादा कह दो चिल्लावा ना करें। चलो। क्या का खेतवा में? के ई कहाँ चल दियो भैया? कहाँ गाड़ी स्टार्ट करके चल दियो? No, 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 no. कहाँ? कौने खेतवा में? अपने खेतवा में। मने ये मोटरसाइकिल से ने, ये तेल पेट्रोल इतना महंगा है, मने पानी डाल के चलत है। खाए लिहो थरिया भर और निकल लिहो सर से नहीं, अब खेत में चल दिहो वार घूमे। खेतवा में तू का ले जात हो ये जुनिया? वही तो कहत रहो कि जाओ खेतवा में यहाँ। तो मोटरसाइकिल से कहे ना कि मोटरसाइकिल जाबो। घाम है, पैदल जावा जाए भैया। हम एक बात जान लियो, हम खलवा खींच के और भूसा भर देबे का, तू समझ लियो। एका ना जानब कि तू छोट भाई हो। यार, एका जान, पता नहीं कतना चमड़वा निकोल लेब, चमड़वा तोहार, एका समझ लियो। जान पायो? अरे जाए तो खेतवा में जाए दो हम खेतवा में जात हो, तू खेतवा में जात हो। ई मोबाइलिया लेके खेतवा में जात हो, अब जाए के वही मेढ़िया के बिचवा गन्नवा के बैठ के और साँय साँय बतुआबो, वो हमें नहीं पता है, मूरख चिड़ई पहचानी थे सब, समझो? ए भैया। मोटरसाइकिल खड़ियाओ, तेल पानी फालतू नहीं आवत है। गोहराव रही अम्मा। गोहराव रही अम्मा नहीं, तू का कहना कि भैया इन्हें समझाओ तनी भाई, और तू और मोटरसाइकिल बैठा जा तो वो बात ना है भैया। बात नहीं है। जा रहे हैं ना बजरियन थोड़े उलावरा सा दवाई बाबू। दवाई? हाँ। दवाई हम जानी था कौन दवाई तू लावे जात हो। खुरकवा लाइब, खवाइब, और फिर नहीं, इनसे घसिया का भाई, हट्ठा कट्ठा थरिया थरिया भर दाल भात खात हैं, इन्हें का हो गया है? कौन चीज हो गया है? चीरे चार मठारे पाँच निकसी हैं, हाथी का दिया लिया, कौन चीज हो गया या? देहवा पिरात है बहुत बुरा। पिरात है, देहवा पिरात है। खा तू, तू हम कहते नरक कइ डारे हमार, और तू पे मोटरसाइकिल खड़िया जो। लेके चलो, लेके चलो, कहूँ नहीं जाएगा, तू का जाएगा तो पैदल जा खेत, जा भाग, जा, लेके चलो, जाओ, कहीं नहीं जाएगा। मोटरसाइकिल लेके जाए, मोटरसाइकिल खोल लो दादा, मने तेल पेट्रोल ई भाव है इतना महंगा बढ़त जात है दिनों दिन, जानो पानी से नहीं चलते, मोटरसाइकिलिया लेके खेत के जाए, इन्हें झाड़े फिरे खोए तो जइहें मोटरसाइकिल लेके, कौनो तनिक भरे कतना भरे काम आ जाए तब मोटरसाइकिल लेके। और दादा रे दादा, हमार साइकिल चलाओ चलाओ तो उमर बीता जात है। और यहाँ आजकल के लड़के लिहा मोटरसाइकिल देने देने उड़त हैं, तेल पेट्रोल इतना महंगा है, तेल पेट्रोल लेकर चल गए।